जगुरियवा नाहीं मिली त का होई दादा, का होई? हमार त अमीर बने के सपना खतम होई जाई, बर्बाद होई जाई। हे अम्मा, अम्मा रे, गुड़ियावा एक त हैरान है, ऊपर से ते अमीर बने चाहते रे अम्मा, अमीर बने चाहते। केहू का बिटिया हैरानी, बिटिया जानते? अरे उ कुल हम नाहीं जानीत, लेकिन गुड़ियावा नाहीं मिली तो हम अमीर कैसे बनब दादा? राम दे अम्मा, कही त बाटे, त बड़ी टेपर मेहरारू है, बड़ी टेपर। आ तुअरे रूबरू हमरे बाटे ने अम्मा, एकदम, एकदम, एकदम। अरे वो कुल से हमें नाहीं मतलब बाटे, बस अम्मा अमीर बने का अमीर, हमारे अमीर बने का सपना चकनाचूर ना हुए, ना हुए चकनाचूर, हमरे अमीर बने का सपना। हे भगवान, गुड़िया का चाहे खजूरी पैकी पटकाओ, चाहे आसमान से पटकाओ, चाहे जमीन चीर के निकारो, लेकिन गुड़िया के प्रकट करो भगवान, प्रकट करो। गुड़िया नाई है तो हमरे अमीर बने के सपना चकनाचूर होई जाई दादा। हे अम्मा, चुपाई जा, चुपाई जा, नहीं गुड़िया का माई दादा सुन लिहैं ना, तो अब्बे जानी जाए, जानी अब्बे, ई जुनिया पाई जाबे अब्बे चाटे भरे। कैसे शांत होई रे, कैसे शांत होई? यतना मुश्किल से सोना क अंडा दिया वाली मुर्गी मिली रही, यतना मुश्किल से। लेकिन बसंतिया चंपा कलिया उहो फरार होई गई रे। समधन, ए समधन। या समधन, समधन लगाओ, किडनैपरवा का लगाओ, फोनवा लगाओ दादा, लगाओ, हमरे रुपयवा लई आयन, देख लिया आई का। अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा चंपा बसंतिया, हमरे अखिया मोतियाबिंद होई गा बाटे रे चंपा बसंतिया। ई हम्मई दिन दहाड़े अतना कुल रुपया काहे बिलगात है? काहे बिलगात है रे चंपा बसंतिया? आय, तन्हरन का बिलगात बाटे कि ना? ए अम्मा, तोसे झूठ काव कहे जाई, हमरन का बिलगात है रे अम्मा, ई नकली तो नाई होई सकत है, असली होई अम्मा, असली। हाँ, हमरे ख्याल गुड़ियावा के माई दादा लइके आए बाटिन, देख ओकर माई लइके ठाड़ा बाटी। अरे अम्मा, तोरे कारण आज एतना कुल रुपया इकट्ठा है, हम देखे ने इकट्ठा है। सही में अम्मा, एतना रुपया देख के तो मनई के लालच आई जाई मन मा। हमरा आई गए, हमरा। आज का अगर गुड़ियावा किडनैप ना भई होती बहिनी लोग, भैया लोग, तो ई रुपयवा, ई रुपयवा हम्मई मिलत हम्मई। का बताई बहिनी लोग, भैया लोग, अरे हमार दादा, अगर हमरे जौन मनइवा फैलाए बाटेन, गुड़ियावा के हेर लई गइन, त हमार चानी है, चानी। अगर नाई हेर पाइन दहिजरू क पूत लोग, त हमार माटी बाटे। का भरी अम्मा, तो लार टपकत है, लार टपकत है अम्मा तू। हे नानी लोग, ज्यादा ना बनियो, जानियो, हमसे ज्यादा तो तोरे लोग अखिया फाड़ फाड़ ताकत है रुपयवा। जैसे ही लागत है तोरे ही लोगन खरती आए बाटे, तोरे ही लोगन खरती। अरे अम्मा, ई कतना अच्छी बात होत है, जहाँ अम्मा खरती रुपयवा आए होत है, लेकिन का करी रे अम्मा, का करी? हमन के नसीब में ना बाटे, एतना रुपया ना बाटे हमन के नसीब में। ये हमरे समधी समधन, बात रुपया के नाई है, हमरे समधी समधन, बात रुपया के नाई है। हमरे गुड़िया बहिनी जब पता चली जाती यही दर पे ही, तो हम अकेले जाते छोड़ाई लौटन। अरे हमार गुड़िया कहाँ चली गई दादा? ना रो, ना रो, ए बनवारी का अम्मा, ए अम्मा तोहार कौन गलती बाटे? कौन गलती बाटे तोहार? जवन हुआ नी लिखे रहतिन भगवान, तवन वही कही रहत बाटे। चाहे मनई सात समंदर पार चला जाए, सात समंदर पार। जिंदगी भर का कोसे कही जाई, अगर गुड़ियावा नाई मिली बनवारी का अम्मा, जिंदगी भर का कोसे कही जाई। हमारी बिटियावा मिली जात मिली, बदले में हम कौना किडनैप कइ लेत तब नीक रहत दादा। का बहिनी लोग, भैया लोग, किडनैपरवा एन्हे किडनैप कइ के का पाई? बिटिया किडनैप किया बाटे त इनके लोग लइ जाके रुपया दी हैं कि नहीं बहिनी लोग, भैया लोग? ए बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दिया, वीडियो का लाइक कइ दिया, अब वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। का बा बनवारी का अम्मा, का बा, काहे ना तू कुछ बोलत हिउ दादा, काहे ना कुछ बोलत हिउ तू? आय, इतना रुपयवा काफी नाई है का? अरे चाची जी, त कुछ ना बोले रे चंपा कलिया, हम्मै बोले दे हम। बोला बनवारी का अम्मा, काफी नाई है त ना का और लाई? अरे नहीं बहिनी नहीं, जा कुल पैसा वही का दे देबू दादा, त हम्मै का देबू? का कहियो बनवारी का अम्मा, का कहियो? कुछ नहीं बहिनी, का कहबै, का ये कही त बाटे हमार गुड़िया मिली जाती, चाहे इतना पैसा हमको भरे के परत, इतना पैसा बा, हाँ नहीं ता। अरे हमारी जीजी, एतना कुल रुपया हो, हम तो सपना में नहीं सोचे रहन कि गुड़ियावा के माई दादा गुड़ियावा खातिर एतना कुल रुपया झट्ट से निकाल दिए, झट्ट से। अरे काहे नहीं निकलिए, या कलौती औलाद हुए, हुए गुड़ियावा, ओका कुछ होई जाई त इनके रुपये रख के का करिहैं इनके लोग। लेकिन ते दखिनाही रे। हाँ बड़की जीजी। अब्बै चलि के आड़े फोन लगाए किडनैपरवा के लगा, मने तीनों जने के लगा फोन लगा कहि दिए कि गुड़िया के माई दादा के रुपया नाहीं चाही, बूढ़ा जौन बिटिनिया के सास ही, उहे लाइके 20 लाख दिहैं, ठीक है? लेकिन जीजी, बूढ़ा कहाँ से अतना कुल रुपया लइहैं हो? अरे ते टेंशन ना ले, बूढ़ा के लगे बहुत रुपया बाटे, गाड़ गाड़ रखे हई। ते काहे घबरात बाटे? ते ना घबरा, तोहरे मर्द से नाहीं मांगे जइहैं। सवाल बाटे 50 लाख का, त 20 लाख दइ दिहैं, दइ चाहे जौने कोने तरह से निकारि के, जाने। ठीक बाटे बड़की जीजी, जब तू यतने कहत हयू ना, त तोहरे बातिया सही। लेकिन बड़की जीजी, अगर हमरन से मांगे लागी रुपया, त का होई जीजी? तुरंत हाथ उठाई लियो, कह दो हमन के लगे रुपया नाहीं बाटे, सबके सीधी बात। आ गुड़ियावा का माई दादा बड़ा नीक हिन, बड़ा नीक, इनके लोगन के पैसा हमरे जावा नाहीं हुआ दिया जावा जाई, ठीक बाटे। सबसे बेकार यहाँ घर में हमार सास ही सास, त इनके सासत करब तनिक भर बनत बाटे, जाने। हाँ जीजी। हाँ? लेकिन बड़की जीजी, तोहरे दिमाग में अचानक अइसन आइडिया कैसे आई गयो? तोहे नाहीं मालूम ललका बहिनी, दिमाग होत है शैतान। हाँ, शैतानी आइडिया जल्दी से दिमाग में आई जात है, जल्दी से। अब बूढ़ा का तनी भर परेशान करे के बाटे ना, तब अइसन करे का परी, करे। का भया बनवारी का अम्मा, का भा, काहे रोवावत हयू दादा? जब तू रोइबू बनवारी का अम्मा, तोहार हौसला टूटि जाई, त हमरा रोई बनवारी का अम्मा, हमरा रोई, भोकार छोड़ छोड़ रोई। हे बनवारी का अम्मा, तू चुपाई जाओ, चुपाई जाओ, यके बदले डबल डबल रुपया मिली, डबल डबल रुपया किडनैपरवन के। बस हमार बिटियावा छोड़ दिए, छोड़ दे हमार बिटियावा। ना रोवा चाचा जी, ना रोवा, ना परेशान हो चाचा जी, इतना दुखी ना हुआ हो, गुड़िया ठीक ठाक रहिहैं। अगर किडनैपरवन का पैसा चाही ना, तो तोरे बिटिया कुछ नाहीं करिहैं, कुछ नाहीं, हाँ नाहीं तो, काहे कि उन्हें पैसा से मतलब बाटे, पैसा से दुश्मनी थोड़ी ना अदा करे के बाटे। हाँ चाचा जी, ना रोवा, हमार सासू अम्मा कुल निपटाई लिहैं, निपटा। कवन बोलिस रे, कवन बोली? ये अम्मा, तोर छोटकी पतोहिया बोली, छोटकी पतोहिया घुघुटाही। इनके लोग माई लोग, नानी लोग हमार बहुत बोलत ही, बहुत। इनके लोगन का सबक सिखावे के परी लागत बाटे। अपने वाली हमेशा अपने वाली करे रहत है। ये अम्मा, सबक सिखावे के बादी में सोचे, बादी में। पहिले ई सोच, इतना कुल रुपयवा हथियावे कैसे बाटे? हे अम्मा, इतना रुपया जो हमरे ले लिया जावा जाई, त जिंदगिया भर ऐसा आराम से हमार जिंदगिया कटी, ऐसा आराम से, जानिए। अम्मा रे, कम अमाउंट नाहीं बाटे रुपयवा। हाँ, उ तो हमहू बिलखात बाटे, लेकिन का हमरे चोर होई, चोर चोराई ली? आय नानी, मने तू ही बताई दिया। सासू अम्मा, ए सासू अम्मा, आवा कि नाहीं? किडनैपरवा का फोनवा आवा कि नाहीं? नाहीं आवा रे मटकी पतोहिया, नाहीं आवा। वो दहिजरा पूत सत्यार रहा, हमरे गुड़िया किडनैप कइ लिहिस। मने जानत रहा बियाह शादी हुए वाला बाटे, फिर भी किडनैप कइ लिहिस। दहिजरा के पूत, ओकरे मुंह मा आग लागे आग, अब वो धतकारी के लागे, हे नाहीं त। ओहो सासू अम्मा, बेचारे केतना ना कोसव नाहीं, के जाने सही में ओकरे मुंह में आग लग जाए। हे हमार सासू अम्मा, तनी भर अपने आप कई ना कंट्रोल रखो, कंट्रोल, नाहीं से केहू गरियाई दिया सासू अम्मा। ऐसन लागत है जैसे तोहरे लोगन के हम गरियाइत बाटे। आय, तोहरे लोगन के काया कपार पिराए। हे हमरे गुड़िया का माई दादा, तोहरे लोग टेंशन ना लियो, तोहरे गुड़िया के बचावे की जिम्मेदारी हमार है, हमार। 20 लाख के बदले 50 लाख लागे, 50 लाख। हाँ, नाहीं ताऊ। अरे, ई का बोलत है रे अम्मा? ई का बोलत है? सोच समझ के बोल, सोच समझ के। रखे है 50 लाख, रखे है दादा। मने ऐसे जौन तोहरे मुंह में आई तौन तू बक दिया बुबा। अरे, कौन कहीं 50 लाख रुपया मांगे वाला बाटे किडनैपरवा? उ तो 20 ही लाख मांगे है, 20 ही लाख ना, जौन की गुड़ियावा का माई दादा दियत है। लेकिन अम्मा, इतना ना बड़वा गिफाई के इतना, जौन बड़ी बड़ी फेंकत है, बड़ी बड़ी फेंकत है ना, एक दिन जानी तहूँ बड़ी होई जाबे। हाँ, हाँ, राय दे, राय, अम्मा ना सिखावा हम का करीत बाटे, जानियो। हे भैया, भैया समधी, हे समधन, तोरा दुनो जने टेंशन न लिया, जा, जा तनी भर आराम आराम कइ लिया, आई पैसवा ही रख दिया यहीं, हम अब्बे लइके जाइत बाटे, हियर ओरि के लइके आइत बाटे तोरे बिटिया का। मने कहत त ऐसे बाटी जैसे अनाही कैद कइके रखे ही अनाही। हाँ जीजी, मने देखत हई, पैसवा देख के त बुढ़िया का रूप रंग कुल बदली जात है, कुल। अरे हमारी जीजी, इतना पैसा दइ दिया त घर भरे का बेच डरिया, घर भरे। पैसा नाहीं रे दखिनाही, इन्हें छूट दइ दिया, छूट ना त अब देख घर भरे का कैसे महंगा महंगा दाम में बेचिया। सही मा, सही मा बड़की जीजी, तू ठीक है कहत है, सास के दर पे सासत हुआ तरही सासत है। वो एक मनई के सासत नाहीं, पूरे पूरे घरा के सासत, घरा के सासत है नाहीं ता।